हमार गर्लफ्रेंड छोड़ के चली गया है, तो हम सबका एक दुख भरा गीत सुनावे चलता ही, दिल से सुनिहैं, जौन गलती होए बताइहैं भैया। अरे। यार, हमार गर्लफ्रेंड यार छोड़ के चली जाती है, बतावा का करी? अब यार, हम का बताई, छोड़ जाती है। इस तो ओकर भाई है, दूसरे लौंडा शादी करावत है यार उनके। दूसरे से? हाँ, कौनो ऐसा जुगाड़ बतौते ना, हाँ। उनके भाई की नजर में हम हीरो बन जाते यार, और हमसे बियाह हो जाते। यार, फिर हीरो लायक शकल चाही ना, ता है ये नहीं ना वो लायक चेहरा। यार, तू मजाक उड़ावत है बस, वो शकल ना आया है मैं। कम है यार। फिर भी तू बतावा यार, वो हमका पसंद करता रहिस यार, जबरदस्ती बियाह होता है ओके। रुका रहा यार, सोचे देवे तू, तो ऐसे का जाना हम रखे ही ऊपर ऐसे जुगाड़। हाँ, सोचा। दिमाग में आवत नहीं ना यार। नहीं, जल्दी बताया है। एक ही है, कहा बताइए, अगर जम जाए, ठीक है। बतावा। तू जा भिखारी बन के भीख मांगे। हाँ। नहीं, ना, ठीक है, भीख मांगबे तो यार भिखारी जनिए ना हमको। हाँ यार, भिखारी तो समझ ले यार का। का बताई यार, हाँ, एक जुगाड़ है। का हो? बताई? बतावा यार, कितना भी ना पूछत है। अब भाई बताबो ना करब, गरमा तो। अच्छा, हाँ, बतावा। जैसे उनके घर में हम चोरी करे जाई, हाँ। तू चोर चोर कह के आवा, हमका मारा गिराई के। अच्छा। हाँ, तो ओकरे भाई नजर में हीरो बन जाबे, लड़के की नजर में हीरो बन जाबे तू। हाँ यार, सही कहा था। हाँ, अब लेके तनी हिसाब से मारे भाई, ना ऐसे ऐसे मार दी। नाही यार, एक्टिंग करब बस, हाँ। चला जाए? चला। चला। कबे? आय? का चोरी करी, चोरी करे ला कुछ दिखाते ना बा। अरे यार, चुराए ला ऐसा चीज ना कि हेरे तगड़ा। हमका लागत हम तू ज्यादा भिखारी है का, घर में कुछ है ही नहीं ना, का हम ये मटरिया ले चली का आई है? उनके अम्मा के यहाँ दाल बनावी ने हेरबे करें। का तू ले जाबे सतुआ पिसावे का? या बाउर, चना। चना? हाँ यार, ये सही है। का होते भी सिरका है का? सिरका रखा है का? हमहू के लागत है, करिए करिए है, पता नहीं का। रुक देखी। अबे बरसात पानी है। ए, अब गोहरिया लगाई। लगावा। चोर! हे चोर, घुस गया तोरे घर में चोर! चोर! ये चोर, चोर से चोरी करत रहे ने। अरे? अरे यार भैया, चोरी करे ना यार। चोरी करे रे? चोरी करे रे? एक मिनट यार, पहले बात सुन ना। का सुनी? सुना जी नहीं का मारा सारे। ए, रुक जा, नहीं कह रहे। हम ना कह रहे। चोरी करे। मारो, मारो, मारो। हम ना कह रहे। ई यार। ये नहीं पठाए रहे चोरी करे के। का? रुका, रुका यार। अरे, झूठ बोलता है। नहीं, ये यार चोरी करे। हम यार, हम तो नहीं कह रहे हैं। हम ना करे भैया। तू चोरी करे है यार, इनका मर बे। अरे, तू ही कह रहा चोरी करे, बता दे, फंसाया जी ना हमका। यार, लेकिन ई तोहका मारत रहने। अरे, वो एक्टिंग रहे करत रहने। एक्टिंग करत गया ये चोरी। चलो, कहो, ये बताओ, कितना बिना एक्टिंग करता है? कुछ ना, वैसे ना। हैं? भैया, चोरी ये करे रहे यार। चलो, हमका लिया के नहीं आए रहे। चलो। ये बताओ, अब बताओ, ये चोरी करे आ रहन कि नाहीं? ए, ये चोरी करे आ रहे हैं। हमका नहीं पठाए रहे। हम कहाँ पठाए रहे हैं? ए यार भैया, अपना कह रहे हैं, कौनो शादी वाली मैटर है ना, तो वह कह रहे हैं, इनके घर में जाके चोरी करत रहे, तो का हम चोर चोर के मारब, तो हम हीरो बन जाए। ए, कहाँ झूठिया बोलता? यार, ये कह रहे हैं, हम ना जानते रहे, सही मारे लगी हैं। हीरो बन गए, हीरो बना दे, हीरो, हीरो बना ए भैया, साले चोरी। सारा गलती नहीं किया यार, हमारा गलती ना हुआ। ए यार, बचाओ बे यार। का बचाई? का बचाई वो? इतना हम खुदे मार के बताओ तो कहत रहे। ये तो कहा टाइम से गुहार मचा दे, नहीं तो घर लूट के लेके चला जाते हीरो बने चक्कर। काम कर ला यार, लाठी साठी ला। ए भैया, ए भैया, ए भैया यार, ए। भैया, भैया, भैया। ला यार लाठी तो जा। ए भैया। ए जा। भैया छोड़ दे। काहे? गलती हो गई भैया, ए भैया, गलती हो गई भैया। खड़ा हो पहले, खड़ा हो। हाँ, खड़ा है। मार मार छोट कइ दे लठिए। ए भैया। फंस गए यार। बाहर निकाल ले, चल तो बताई। भैया, अब ना उबे, कबू ना उबे। निकल यहाँ से, निकल। निकल। अरे भैया, मार डाल तू। अबे आइए। भैया बच गए। पहले ई बता सारे। हैं? वो कह रहे हमका बचाया, मतलब हीरो बनाए दिया का, मैं एकदम जीरो बनाए दिया हमका। अरे दया बता तो हम चपाई जा रहे, देखता दू दू मुस्टंडा है, हम जान रहे अकेले ही हैं, पातर कोई हैं उनका भाई, देखता कैसे रहे शरीर उन्हन के। अरे यार, तोका बताए रहे तबो यार। का ही ना बताए रहे तुझे, हम जानते का जने होइए यार, निपट ले। वो तब तो छोड़ के भाग ही आया हियाँ। आज मार खाई क्या बता तो लाठी मंगाए रहा। हाँ, बचा ना सकत रहा है। अरे उन्हें कहा दो मिला गाँव बता, ओकरे घरे का ही। चला वापस तो आ गया, चला भाई। पता ना बियाह होए कि ना होए। ऐसा बियाह भाड़ में जाए, चला दूसर देखे। अब ना होए, छोड़े परबे करे भाई, ऐसा ऐसा काम करा। चला भाई। यार, उन्हन जौन जौन घूंसा धरेन भाई यार, बहुत जोर जोर लागत रहन यार, ऐंठ के आई एकदम। अरे सालेन उछल उछल मारत रहेन, हमरे खुदे यार लागत रहा। तब तो हम मुँह खोले नहीं, इतना आसानी से मुँह ना खोली थे यार। वो कहे यार, हम सोचे दलाल कैसे निकल गया तू इतना तगड़ा। हाँ यार, का करी अब, कहो अब का करबे फिर? का करब भाई, अब ओकरे चक्कर में ना पड़ब हम। हमरे पास भाई एक प्लान और है, कहत बताई। ना, तोहरे प्लान पे तो हम एको ना चलब अब। अरे सुनबे के सक्सेस हो गया यार ना, हमार। तनिको ना हम एको ना सुनब। यार सुन तो लिया, जिन करे। सुनावा। तू भराव गुप्ता खी एक डब्बा मलाई। हाँ। हैं? हाँ। वह तू आवा बेचा है गाँव, रोज आवा बेचा है। अच्छा। हाँ, अब अपने गर्लफ्रेंड के तू फ्री में खियावा, रोज फ्री में खियाया। बता दे, चीनी है, मरिए ना और कूट कूट देंगे और। हाँ यार, यह बात है। चीन्हे ना यहाँ का बताओ, इतना ध्यान से वो बैठा रहे हैं। ये तो और कुछ करा यार। अब मुँह बांधे रहे ना, कहते गर्मी ज्यादा है, घाम लागत है। तू हमका आइडिया ना बताओ, समझे? हमका कचरो आवे क्या, हमका पता है तो का। चला फिर। कि तो तू साथे रहा। ना भाई, एक दाएं देख ली ना अपना अब साथे। तू ना रहा तो हमका काहे भेजा था? चली चला है अब। ऐसे जिन कर कहा तई, नहीं तो हम का करब? हम ये दुनिया में न रहब, हमका छोड़ के जिन जा, हम कहत है। हम का करब बतावा? हम केहू से बियाह न करब फिर। कहत है जिन जा छोड़ के। चला ठीक है, जा तू। लेकिन एक ही लास्ट बात, एकदम चला आधा पाधा कैले। हेलो, हेलो, काट दी पता नहीं के तभी। तो भैया, अरे, हमार गर्लफ्रेंड छोड़ के चली गया है, तो हम सबका एक दुख भरा गीत सुनावे चलता ही, दिल से सुनिए, जौन गलती होए बताइए भैया। अरे, ए भाई, का बा? ई का हो? आए भिखारी है, भीख देते रोवत, और का बा? तो हम भिखारी नजर आवत ही? का भिखारी, चार हाथ गोड़ का? अरे यार, तोका का लागत है देख के? आ बैठा तो ऐसे ना, ढोल ओल लेके रोवत आ, गावत आ, जान पा भिखारिन खान। अरे यार भैया, हम भिखारी ना वही, हमार गर्लफ्रेंड छोड़ के चली गई यार भैया, वही गम में यार गाना गावत रहे हैं। आ तो यार घरे न अपने गावे ला का जरूरी है, यहाँ रास्ता बगलिया बैठ के गावे क्या? हमार घर बगलिया है। बगलिया है। तनी दुख भुलावत रहे यार, तू मजाक बनाए दे यहाँ। चला ला, ला भिखारी समझ। अरे यार, हमने ले समझे कि नहीं, अगर इज्जत साथ ले लो, ये निकल ले, समझे? एक तनका हम सोचे मदद कर दी, ऊपर से बहुत मदद करे वाला बन गया। ढंग से देख ले कर, जान ले कर, तो ओकरे बाद हम देख रहा सब। ये सहूर बा, तब छोड़ के गए बा तोहार गर्लफ्रेंड हो। तू हमारे सहूर पे ना जा, समझे कि ना है? यहाँ बैठन भीख देत हाँ, हमरे गम के मजाक बना ले यहाँ सबके। देख ले भैया, तू इनसे बतावा, गम के केहू मजाक बनावत है?